बेचारे लड़िकवा हर साल रोआवा चिल्लावा करत ही। अरे तो बनउतू नहीं छोटका, जैसे जौन सपरे जौन बनाओ। का केउ मना करे घरे उंदन कौन खर्चा? तिनी जौन है माटी ले आए पड़े रही ताल से, अपन जौन है बनाई दिया ईंट वींट लगाए के, अपन पेंट पुंट कर दिया। हाँ बड़कई जिज्जी, घरौंदा बनावा जाई अबकी। हमहू पंचे बचपने में यहाँ खेलित रहन घरौंदा, बढ़िया याद आ जाई, हमहू पंचे खेला जाई वही साथे, लड़िकवन के साथे शौक मिटी जाई। चलो फिर बड़कई जिज्जी, हम तो सोचित आज अपन जौन है टहल बूत कर लीन जाए, चलो चला जाए पड़े रही माटी ले आवा जाए ताला पर से। कहाँ जाती हो तिनी मिले? कहूँ नहीं सासू अम्मा, जाइत हम पंचे पड़े रही माटी लावे, घरौंदा बनाए दे लड़िकवन खातिन दियालिन मा अबकी। चला ठीक है, माटी वाटी तो ले आयो, आ जा तई जौन है कि घर दुआर अपन लीप पोती डारो, जहाँ जहाँ पेंट वेंट करे ला का पेंट वेंट कई डारो, मंगाई ली अपने अपने मनसा मन से एक एक डब्बा पेंट। हर साल नहीं करा जात, का हुआँ अच्छा लागी? हर साल एक एक कमरन में कर दिन जात, पक्के वाले कइती कर दियो, कच्चे वाले कइती लीप पोती डारियो। अरे सासू अम्मा, पेंट वेंट करे खातिन पेंटर बोलाई लियो, अब पेंटा हमइन पंचे करी? नहीं तो पेंट वेंट करे आवत नहीं ना, बोलाई लियो। काहे री, हर साल तो कर देती तीन की तीने मिली थोड़ा थोड़ा करी के, तब की काहे ना कर दिया हो? कर दिया, जैसे अपन उल्टा सीधा बनत हुए कर दिया। ले आ, मंगाई लियो बनवारी हुन से पेंट वेंट मंगाई लियो हर कलर का, अपन कर दिया एक एक कमरा पेंट। अरे तो और बुढ़न जब काम में काम बढ़ाए रहती। अरे बोला लिए कहूँ कहीं तो नहीं पेंट वेंट करे के, एक दिन का मजूरी दे दी हो। का रे, तीन के तीन मिल में चढ़वाई ली हो, ना करी है का पेंट वेंट कर दिए? अरे सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ने। कही तरहन के काम धंधा ज्यादा, अब हम पंचे देखा कच्चा घर दुआर आधा आधा पक्का है, तो कच्चे वाले में हम पंचे अपन लीप पोती लई, आ पक्के वाले में यहाँ पेंटर तो है अपने गली में, यहाँ बुलाई लिए तो एक दिन के मजूरी ना सही, अपन दई देतू कर देती। हाँ हलवाई के बिटिया लोग, तुम खाली बैठे बैठे यहाँ खाओ, चार चार थरिया ली लो, काम धंधा नहीं सपरते, मजूरी दे के घर पेंट करवाओ हलवाई के बिटिया लोग। पटिया से खाली यहाँ परी रहतू, पेंट नहीं कर सकतू। अच्छा चलो ठीक, गुस्सा हो ना अम्मा, अच्छा चलो कर दिया, बस जस उल्टा सीधा बनी कर दिया बा भाई, निकी तन से हम पंचन से नहीं आवत। हाँ जस बना जस कर दिया, जान बूझ के ना बेकार करे, जाई तब बनवरिया से कह दे तो अपन पैसा वैसा दिए ले आवे जाए महाराजगंज से, पेंट ले आवे कर दिया अपन। ई बुढ़ंचा तो और काम में काम बढ़ाए रहती, सोचे रहा आज घरौंदा बनउबे बढ़िया, तो इनका पेंट चढ़ा है अब। चलो अच्छा ठीक, हम जाई गोबर फेंके। जाई तब पठाई तो पेंट लाई के कर दिया अपन। चलो अभी बड़कई जिज्जी, घरौंदा का काम कैंसिल करो पहले, अब पेंट वेंट करा जाए बुढ़िया, नहीं तो के तो और आगी लागी जात है। कही तरह आज बढ़िया तीनों मिले जने घरौंदा बनाई लीन जात है। चलो अच्छा, कौनो बात नहीं ना, अब जन बुढ़िया कही सो तो करे इनका परी। चलो हाली हाली अच्छा काम धंधा कर ली, फिर अबे मंगावत होई बुढ़िया बर, देखो कत्ता का करवावत है। अरे बड़कई जिज्जी, हम का कही तरह नहीं है लाल वाला पेंट कर तू, तो ज्यादा ना नीक लगत है कहीं। अरे पेंट का बूढ़ा कहिन कि यहाँ कच्ची देवालो करवाए रही, तो हम कहिन ई का मैच का गोबर का मैच का कर दिया थोड़ा ऑरेंज ऑरेंज, तो पता ना चलिए अलग से। नहीं तो हम तो कहना बूढ़स की लीप डरबे देवाले, तो कहिन नहीं हम पेंट कर दिया थोड़ा नीक लागे, तो ई खातिर यही कलर से कर रहे ना। अरे हाँ बड़कई जिज्जी, यहाँ नीक लागी रहा, करो करो। दीपावली तक का बड़कई जिज्जी एकदम चमकाए दिए का, पूरे टोला मोहल्ला में सबसे नीक आपन घर दिखा का है। हाँ, अतना चमकावे का है। अरे तो चमकाओ, हम का मना करी का, जही के जतना सपरे खूब चमकाओ। ओ आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, ओ आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, अपने घर को मैंने चमकाया है। अरे, अरे, सजना मेरा आज, ओ सजना मेरा आज खुश हुआ है। गाना तो बड़ा बढ़िया बनाए है भाई। बहिनी होरी, आप लोग के घर में पेंट वेंट शुरू होइ गवा इस समय। का करी बहिनी, प्लान तो घरौंदा बनावे के रहा, मगर हमार बुढ़िया कहिस कि पेंट करा, तब बहिनी फिर जुटि गए ना। ए बड़कई जिज्जी, गौतू तई ऐसे मन नहीं लागत काम करे में। अखियां नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियां नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियां नींद से भरी रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, हो अखियां नींद से भरी रजऊ कहाँ रहा, तोहरे दुआरे एक शीतला का पेड़वा, तोहरे दुआरे एक पेंटर का बोलाइ लेतू तो एक्कै दिन मा सब करी होत है। अब हम पंचे दो चार रोज लगउबे इमा। अब करे थोड़े आवत है, बरस पकड़े के सहूर नहीं, पेंट करावे चली है। अरे सासू अम्मा, टेम तो लगबे करी, अब आवत आवत हइये नहीं पेंट करे। अब का करे, गावत बजावत अपन कर रहेन धीरा धीरा। चलो अच्छा, करे रहा, दुई जनी करे रहा, ई डिब्बा पकड़े घुघुटाही खाड़ी का है, अपन या घर का काम कर लिए। अरे सासू अम्मा, जहाँ तीन तीकट हुआँ महा बीकट। अब जनतू अकेले हमार घर के काम मा मन न लागी, जहाँ बड़कई जिज्जी रहिहैं हुएँ हमहीं रहबे। जौन ई पंचे करिहैं वही साथे करउबे। अब डिब्बा पकड़े ठाड़ी नेम से बोरे बोरे बड़कई जिज्जी करी रही पेंट। चल अच्छा ठीक है, खाना वाना बनाए के धर दिया कि नहीं धर दिया? कैसा खाना सासू अम्मा, काहे का खाना? अब पेंट कराए रहे, मंजूरी बचाए रही, तो खाना तो तुमहिन का बनावे के परी ना आज का। अब तीनी जनी हम पंचे पेंट कर रहेन, तुम्हार मंजूरी बचाए रहेन, तो खाना तुम बनाओ हमई पंचन की खातिन आज। हाँ? काय खाना नहीं बनाए वे? को मना करिस रहा कि बिना खाना बनाए के तब पेंट करे बैठो? अरे पहले काम धंधा रोटी दाना पानी बनाए के तब करा करो जौन करे खून करे। हाँ, तब ने बुढ़ंचा का बनावे के ना परे खाना। अरे सासू अम्मा, छोटकी मजाक करत, खाना पीना सब बना रखा है, जाओ निकाल के खाइ ली जा, तुम्हें भूख लागी हुए तो। काय बा घुघुटाही, मजाक करन ज्यादा नीक लागत है तोही का? बताई तोही का बाय हम? हियाँ हमरे पेटे में चूहा कूदत, हियाँ मजाक का परी है का? जाओ, चूहा कूदत तो जाओ, निखारा जाए अपन चूहा, भूख मिटा जाए, जाओ। जल्दी जल्दी हाली हाली कर लिया, अबे वहाँ देवाल वैसी का रखा है। अब कर लिया, एक कलर का ना कर दिया पूरा घर, हरा, नीला, पीला, जौन जौन कलर लावेगा सब एक एक दिवाली में यहाँ अलग अलग कलर कर दिया। और कौनो कौनो में यहाँ डिजाइन विजाइन बना दिया, फूल उल बनावे आवत हुए तो बनाई दिया। फूल नहीं तो पाती बनावे आवत है। एक तो पेंटे बड़े मुश्किल में हम पंचे कर रहेन, ऊपर से फूल पाती, जैसे कौनो हुआँ कोरस करेन, कोरस पेंट का, तो हम फूल पाती बनउबे। हाँ? अरे तो जौन मनई कोरस करे रहत उन्हन का आवत है, जौन नहीं करे रहत उ डलौआ टोकनेवा बयाना सियाना बनावत उनका नहीं आवत है। गुनही हो, गुनही हो, तुम्हें महतारी कुछ सिखउबे न भई हुइहैं, तो कहाँ से गुनु आवे? खाली लड़ाई सिखाइन कि कट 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 जाए हुआँ सास से खोपड़ी पहिया तांडव करो जाए तांडव, यह सिखाइन तुमका, यही से घुघुट्टा हो, यह आवत तुमका तांडव करे, बाकी कह दिया गुन तो गुन कौनो नहीं एको पैसा का। अरे सासू अम्मा, तांडव करे तो तुमहू का आवत खूब अच्छे से। तांडव को तो कोरस तुमहू करे हो, तांडव कोरस हमहू करे हन। ई तो सबका आवत है, बिना कोरसो करे आई जात मनइन का। वैसे सासू अम्मा तुम कतनी गुन है, तुम तो अपनी कबो गुन दिखउबे नहीं भई कि तुम्हारे पास कौन गुन है। अच्छा रह देवे छोटकी, बिना मतलब कहिया फालतू में बात ना बढ़ा। जा सासू अम्मा, खाना वाना निखार के खाइ लिया जाए। काय घुघुटाही बाजे में जुटी है? अच्छा खासा जाइत रहन, सारा मूड खराब करके धर दीस घुघुटाही। बाजे में जुटी, बाजे में। अरे जा सासू अम्मा, ई के छोटकी कहे में तुमहू लागी जातू, ई तो मजाक करा करत है। हाँ, मजाक करा करत, हाँ जुल्फा हो, ई भी तो मजाक करा जात है जुल्फा हो, आई बतावे हमका। सबकी तीन की तीनी मिली दाई की रची है। महतारिन से खूब पट्टी पढ़ी पढ़ी आई तीन की तीनी मिली। हे सासू अम्मा, हमारी महतारी तो तुम चढ़े हो ना, जौन कहा हुआ हमका कही लिहो, मगर मर जाओ कि महतारी कहिया तो यहाँ ब्रश मुँह पे तुम्हें मारब उठाए के, फिर भूल जावे कि तुम्हें हमारी सासू अम्मा हो। हाँ? देख लियो बहिनी भैया बाबू लोग, देख लियो कैसा जबान चलौती हमारी पतोहिया। अरे का जनी नानी कहाँ से कोरस करके आई तांडव करे खातिर नानी। चली बहिनी, नहीं हमरे कहूँ बरस वरस मार दिया मुँह पहिया तो जौन दांतन से रोटी वोटी खा ले तो बुढ़ापा मइहाँ वहाँ टूट जइहाँ दांत वाँत। हाँ?